ललकी अबही नाई आए, पता नाई कहाँ रहि गए। बताओ झिनकुआ, तै ललकी से कहे रहे कि नाई? अरे हमार बड़की अम्मा, जब हम ललका किहाँ गयन तो ललका भैंस चरावत रही। तब्बे तो आइस नाई। दुकनियो खुल गई होई, अब्बे बहुत भीड़ होइ जाई। बड़की अम्मा, आई गई ललका। बड़की अम्मा हो, बड़के बप्पा आवत हैं। हाय रे दादा, पता नाई कैसे दहिजरक पूते खबर लाग जात है, जैसे निकरो कहूँ। ई बताओ ललकी, अपना तो दियर करबे किहे, अउ तै बड़कनुओ के लिया आए संघरिया। अरे हमार जिज्जी, हमार तनिको गलती नाई है। जैसे घरा से बहरवा निकलन तैसे देखेन बड़कनू बैठा है। अब हम का करी जिज्जी, तुही बताओ। अच्छा चलो कौनो तरकीब निकालित है। ए झिनकू बप्पा, केतना देर कइ दिहो आवे मा? अरे हम्मै एक्कौ आखर बताए रहिउ? तू तो अपने मन के जहाँ जियरा कहत है तहाँ चल दियत हिउ। हम ललकी से कहे रहन कि झिनकुआ के बप्पा के जल्दी से संघरिया बुलाए लायो। हम और झिनकुआ चलित है। झिनकू के बप्पा, हम चलित है जेवर लावे। इतना दिन होइ गए, आज तक एक्को जेवर दे नाई पायो। अबकी मेर हम्मै रोल गोल वाला नाई चाही। बहलाए फुसलाए के सस्ता वाला देवाए दियत हो। दुनिया मेर मेर का पहिरत ओढ़त है सोना चांदी, हम रोल गोल में रह जाइत है। हाँ हो झिनकू क माई, चलो जल्दी जल्दी, हम्मै और कहूँ अलगहूँ जाए के बाय। जवन खरीदे क हुआ तवन तू खरीद लियो, कौनो चिंता क बात नाई है। अरे सुनो हो झिनकू, सुनो, मोटका वोटका आगे निकल गई। हाँ बड़का बप्पा, वैसे तो पहले निकल गई। तो झिनकू, तू एक बात जानो कि मोटका का कौनो सामान खरीदे नाई दिए क है। कौनो न कौनो मेर लड़ लड़ाई कइ लिए क बाय, नाई तो बड़ा खर्चा कराई दिया आज हमसे। हाँ बड़का बप्पा, सही कहा था तुम। हम्मै पता नाई रहा कि जर जेवर लिए जात ही है, नाई हम पिछवे ना करीत आज। सही कहा था बड़के बप्पा। चलो हमरो सब चला जाए, नाई कहूँ बहुत लेट होइ गए तो हमरे सबके तो हालत खराब कइ दी मोटकी। हाँ, हाँ, बड़के बप्पा, सही कहा था, चला जाए, चला जाए। आओ, आओ, बड़की अम्मा, आओ, आओ। मोटका, तनी तू हल्लुके सामान लिहू, पैसा कौड़ी बहुत ज्यादा नाई है। अरे झिनकू बप्पा, तनी होश में रहो, नाई करनिया बनाई दियो। जिंदगी में तो आए हैं सामान लिए, ओका तनिक भर लिए। एक काम करो, तू पूरा दुकनिया खरीद लियो, बिकाई जाई यही। एस करो, अब हम्मै लियही के नाई है, अब हम नाई लियब, चलो घरे, तुरंत घरे चलो, अब हम्मै कुछ नाई चाही। का होइगा जिज्जी, काहे रिसियाए गयू? का होइगा रे ललकी, जिंदगी में तो लाए हैं दुकानी पे, ओकरे बाद कहत हैं पैसवे नाई है। अरे तो जैसे बड़कनू कहत है तनी हिसाबे से लइ लियो। तै चुप रहा ललकी, दुनो जने के बीचे में नौटंकी ना करा कर। अब हम्मै नाई लिए क है तो नाई लिए क है, चलो घरे। चलो झिनकू बप्पा, तुम्हारे घरा हम कथरी कइ देई आज। अरे हम बचे कब रहेन जौन आज कथरी होइ जाब। जब ना लिए क हुआ तो घर ही चलो जिज्जी, झगड़ा ना करो ये दुकानी पे, चार मनई तमाशा दिखाओ। चलो।